हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। और कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइए। भैया, आप सब देखत होइए, मैंने खाना बनत बा, पना बरा। दीदी है बनावत बाटिन, बुआ बाटिन, दीदी गुन्नू ले ले बरा खात बाटिन पहले। दाल, चावल, पना बरा, पूड़ी, आटे की पूड़ी की रोटी, सब बने खाना। तैयारी होत बा। इधर सब बैठा बाटे। यहाँ थोड़ा तबीयत खराब बा, ज्यादा बोल ना पाऊँ। नेवता ना खाए पर तबीयत पहले खराब होइ गए। इधर दीदी है, खाना बनावत बाटे सब। पना बरा बनत बाटे। भैया सब कैसन बाटे, कमेंट में बताइए। और भैया प्रोग्राम कैसे चले? हेन दीदी, सत्यम के अम्मी, जीजा के सबसे बड़ी वाली दीदी हइन। केथा का है? उ कहे का? अब और बा? तो वीडियो में दिक्कत है का? हदा मार दो बा, तू। तो भैया रे, आप सब देखत होइए, गुन्नू पापा, सत्यम भैया, ये रमेश भैया। ये होशियार है बा, जो जनवावे ना चाहत हो, हम ना वही। बता दे। तो इधर बाहर और सेट होत बा, इधर गुन्नू पापा बराती जाए के तैयारी करत बाटे। आवाजिए नहीं निकलत बा हमार। कई घंटा होइ गया दवाइया खाए, पहले जाए दवाई खाए। दढ़िया ना कटाउबे? दढ़िया कटाओ, बरवा सही है। भैया, अपन दाढ़ी ना कटाए, सेट कराए ला बस। सही है, ऊपर का सेट हाँ? ये साइड, साइड में ठीक रहा ना। नहीं। बाल, ओ, दाढ़ी बन जाए, फिर अच्छा ना लागे चेहरा। दाढ़ी ना बनवाओगे? एकदम ये दबा दबा ना। ऐसे हमरो लागत है यार, ये बिना ना आयो। एकदम छोट करा ले रहे, इनका चेहरवे ना अच्छा लागत रहा। सेट, हाँ, सेट करा ले बा, बस बहुत अच्छा लागे फिर। ये फुचरवन जो ना, हाँ। हाँ, बस ये ऊपर सेट था। समझ ले भाई साहब। जैसे जात बाटे ससुरारी तैयार होत बाटे। अरे ले यार, सामान ले ले, आगे बढ़ाए ला सब आप, ए, अब धई ले। इधर प्रेम आई के बाटे। आटा कहाँ लाग गो? अच्छा, हाँ, करे ओका निकाल। ना, हम कहे बरवा कटाए के नहाए ली, ओकरे बाद खाना वाना लगा, ये काट सकी, चलावत वाला, वाली ना भाई। अब समझत है यार, घास ओस लइके अउबे नहीं होता बा, बोरी में भर भर। कौनो बात ना ना। घास फूस। छेड़ी ना ना, छेड़ियो लइके जाओ। गुन्नू के पापा के चनक झाड़े पे चढ़ावत बाटे सब। ना गुन्नू के पापा? हे, एक बार इतना बड़ा है। फूट है। देखी प्रेम तामे है दिया, चढ़ी गे। प्रेम के मेहरारू कम है यार, प्रेम का। फोन कर भी। ना, ना, कि ऐसे सेट है। हमार देखा। ए, मेहंदी काहे ना चढ़ा? प्रेम हमार देखा। बस ठीक। अबे हम लगा। देखा, ऐसे करे। आज पता लाग जाई। ठीक है। फिर शुभम, दाढ़ी तू दिखावा। शुभम भैया ता देखे। इनके ललछाऊ, ललछाऊ बा। हम जानते हैं इनके चढ़े एकदम करिए, करिए। हाँ यार। आओ। इतना जाने लगाए बैठे मेहंदी सबसे ज्यादा हमरे चढ़ी बा। तो का हम मैं आई थी ना। असल क्या ना, ट्रांसफार्मर तू जो काट दे। असल में आधा गुन्नू के पापा के बा, आधा तो भाई मेरा मिक्स होइ गया बाटे। अरे देखो ना, बारात जाती है, पता चला भैया इनके मलकिन देखे कहाँ है भैया। ना, वो जानत ही है कि आधा है। काहे का सत्यम भाई, तबे तो पता चले। पता चलिए, शक होए लागे। हाँ। यार, टेंशन होती है। अरे, टेंशन होए लागे। ई तो मान लो रात में लगा रहे, एक दिन में लगाई तो देखा प्रेम। मेहंदी से दिन लगाऊ। ये वो उनका देखा था। जाला आप, कितना मामा है। अरे यार, ये तो एकदम लौंडा ला। हाँ, मामा, सहिबाला बनबे तुही। तो भैया रे, आप सब देखा तो इधर मामा जी आवत बाटे। नहीं यार। मामा काहे घरे जात बाटे? ए मामा। हाँ? जाते अपने चुप रह, सुन बे। ए, हैं? दुल्हन लावा जाते हैं। मामा, सत्यम जात, उनका लियाए लइहैं, सब छोड़िहैं, लियाए के चलवइहैं, बैठ गया। ठीक ना, नाटक जिन करा फालतू, हम जाब लियावे, हमार मेहरारू आ। तू आके बैठ के बार कटावा बस। भाई, मामा, ऐसन जमत बा, बारो ना कटावा। अबे कई बार कटे लाइन के किनारे। हाँ। रेलवे आए तो एक धर रही है, इसे काट के चली जाए। ए, कुल मिला के नंबर, नंबर लाग है, का मतलब है यार? मगर काहे जात बाटे मामा घर? हम जाते ही, हाँ? हमें एक ठे दुल्हन यहाँ को लावे जाते हैं। अच्छा, ओके लियावे जात बाटे? हाँ। मंगाई का? तो मामी के लियावे जात बाटे? हाँ, अपने मामी, ऊ, कहते अपने तोरे सब मामी के लियावे जाते हैं। अच्छा, जा फिर जल्दी लिया के आया मगर। हाँ, तुरंत आते हैं। अरे, तुसे छुट्टी देबे तबे जाबे हम। मामा, जा जिन, तू सब जाता है। जा, जा, शांत रहा यार। नहीं जाबे यार। 2-3 दिन मूड खराब करे। एकदम हम लोग फूट ना रहा है, बस पुरान, पुरान रे, चल। हाँ? तो भाई कह रहे थे। अब ना, ना करिए, रोटी बन गई। पानी भर के लाया। फोन कर रही, करी है। हाँ, जल्दी से लाओ, जल्दी से, मांग के। इहे तक है, मामी जाए। मामा जाए। तो मामा जात बाटे अपने औरत के लियाए हुए। सब जाए ना देत बाटे। यार, होश में रहा यार। हम मामी को बताई थी, आओ तो। हाँ यार। तो ये आप सब देखत होइहैं, क्योंकि तिलवाई होत बा, तो क्योंकि यहाँ दाल गुड़ दीन जात है, इधर का रिवाज बा चावल और गुड़ दे का। हमरे के यहाँ दाल और चावल दीन जात है। तो भैया, आप सब किहाँ बताइए, केकरे किहाँ का दीन जात, केकरे किहाँ का ना दीन जात, कमेंट में बताइए। तिलवाई होत बा इधर आज। तेलो दीन जात है। तेले के साथ गिलासो दीन जात है इनके किए। इधर में दीदी खड़ी बाटे, इधर दीदी तैयार होत बाटे न पे। तिलवाई होत बा। के अलग, बाकी सुबेरे का अलग। अच्छा, चार सदरी खरीदी है। एक एक कोट पैंट हम सारा रात बीत जाए, दिन बीत जाए। शेरवानी पहले तुम्हारा ध्यान पैजामा पर टाई। भाई छत के ध्यान दे रहा ना, फाट गया। तो तू सब जने हमका सबका फालतू में बदनाम करे रहा था, हमसे सबसे ज्यादा तैयार हो जाता। आवाज चेंज हो गई। म्यूजिक लागत है, गाना ज्यादा गा। गाना ज्यादा गाए ले हैं ना। कहाँ बेटा? बस, कटा। रहा था यार, ए भाई। रहा क्या यार, खराब दिन करत क्या यार। तो भैया, आप सब देखत होइहैं सत्यम भैया और अगर ओकर बार खराब बना, तोहरो सबके हम हिला हिला खराब कर दे। हाथ बेटा बगल होता। अरे, तू सब ये करे लगो तो अगर जगह जगह ना, फिर बेकार हो गई, जानत ना है। अगर तू सब ये करे लगो ना तो कटे, ऐसे उठाए के ऊपर हम तब चढ़े। रह के। बस भैया जा। ए, बंद आते ना है। हम बंद होइए। हम कहाँ लगा, काम करते हैं। कंघी जा रहा ओकरे ऊपर काट दे, तो बैठा है ऊपर। ले, ए, गो। बरोबर। हे नमः राजा दान महाबला। हे नमः नमः रक्षे माचल माचल सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। और पैंती निकाल दिया। इनका कोबर तक लिया ही नहीं, जहाँ कोबरों बना वाला, इनका दही गुड़ खिया, उठवा लगवा दी। अरे मट्ठा होए। अरे चला ना हो, गुड़, गुड़ लिया जा, लिया जा। गुड़ खिया दो, गुड़ सुन रहे। ले ले, आता है, आता है। आता है, ले ले। दही वही पूरी ना। तू अम्मा जल्दी चबाई ले। ए बूढ़ी, तनी के। का बा? का बा मुहना में? आय? के टिकिस है? भौजाई दिन टिकिन ही? तू ना टिकू उनके? भैया, ई रस्म होत है खरे के आधी रास्ता पे। तारा तीर के आइए सब जने। रास्ता वाला रस्म आधी आधी और वाला सब निभावत बाटे। गावा यार, बंद। अरे का? दोबारा लेबे ना भाई, वहीं हुआँ छोड़े के बाद। देत रही ना, आओ, भैया, नहीं रही। हाँ, देत रही। हम वहीं देत रहे।